घर दुआर, खेत खलिहान। हाँ, सब। का भाई? अरे यार भैया मनीराम। बोला धनीराम। आज यार बहुत पनीर खाए के मन करता, चली कोनो होटले में का? बे बुच्चोदी, झोरी में झाट नहीं, सराय में डेरा, वही हाल यह बुच्चोदी। कई जाना ताक से कर्जिया ऐसे सता यहाँ बुच्चोदी, रोज 10-20 ठी घरे रोज पहुँचा रहा थी। यार खेतू बारी सब अपन साल गहने रख उठा है। हाँ यार। लेकिन बहुत दिन होइगा खाए पनीरिया, ना हो चली जाए। बे बुच्चोदी, जाना तहा वही हाल यह बुच्चोदी, मुँह माट ना पावा, गांड देहो देहो करे, वही हाल यह है। ओ भाई साहब, भाई साहब, इधर आइए, इधर आइए। का भा? आवा हो। का भा साहब? ई कौन सा पुरवा है? गिरवर पुरवा। गिरवर पुरवा। ये मनीराम कौन है भाई? हाँ भाई साहब, हाँ भाई, हाँ भाई, हाँ। तुम हो? हाँ, हाँ। हाँ साहब, नहीं नाम मनीराम। ये बैंक का कर्जा काहे नहीं जमा कर रहे बे? कितने साल से पड़ा है? अरे यार, बैंक कर्जे वाला है का यार? का? बैंक के कर्जा? हाँ, बैंक का कर्जा जमा नहीं कर रहे हो भाई तुम। कितने दिन से नहीं जमा किया? यार, एको धूर हम कर्जे का तो नहीं ले आई। अच्छा साहब, तनी बाप का नाम देखे तो। बाप का नाम है माता प्रसाद। ओहो, तू यार दूसरे पुरवा में पहुँच आया है। दूसरे पुरवा में? हाँ साहेब। दूसरे पुरवा? अब का, इनके पापा का नाम लुसरू है। अच्छा, लुसरू। हाँ। तो दूसरे पुरवा मतलब दो चार पुरवा और लागत का है? ई 12 पुरवा लागत ना? 12 पुरवा लागत। अब का? हाँ, घर है इनके। अरे मान ल्या मनीराम, माता प्रसाद के घर अगवा जाबा, पूछ लेबा, कोनो मिलिन जाई, गाँव में जाबा तो पूछ ले, चला जाया। बहुत साहेब, वो इतना कर्जा ले है। हाँ। संझा सुबेरे बीसन ठी कम से कम कर्जिया तारो के घरे पहुँचा रहा है। बहुत फ्रॉड आदमी है यार। हाँ। अब भाग भाग खेते, वह खेते लुका रहा था, तू जान ले। चलो ठीक है भाई, धन्यवाद। बन गए ना, चुप है। मिल जाइए मनीराम धनीराम ना, चाप दे मर जाइए। जीव हाथ ले आए हमार। बतावा सारन का, 1 लाख रुपया हमसे लेहे, 50,000 अपना रखे, 50,000 पुलिस के देहे, हमका अंदर पेलवाए देहे। आज हम 1 साल बाद जेल से छूट के आए ने। मिल जाइए संग, चाप दे मर जाइए भोसड़ी वाले का, बहुत मूड खराब हो गया है। हेलो भाई। हाँ भैया। यार, ये मनीराम धनीराम का घर कहाँ पे है? उनसे कर्जा लेगा का साहेब? यार भाई, एक मनीराम तो मिला रहे हम, लेकिन उनके बाप का नाम दूसर है यार। दूसर नहीं, तीसर। पूरे 12 पुरवा में कई धनीराम है ना है। हैं? लेकिन मतलब साला हमका चूतिया बना दिया यार। तुहिन नहीं, तो जो 1000 आदमी को चूतिया बनावत है साला, वही में हमरो गिनती है, 1 लाख हमरो खाए है। क्या बात कर रहे हो यार? हाँ साहेब, चला साहेब, मुँह हेर दही। चलो, ओके घर बता दे यार। हमका यकीन भा, जब ओकर बाप नाम पूछी सार ना हो, तबे से पकाए जा। अरे साहेब, बहुत दोखिया सारे हैं। हमका सारा चूतिया बनाए, मतलब, हाँ? हाँ साहेब। चला, तू हमका घर बता दे बस। ठीक है। जौन आदमी से पाला पड़ा है ना, उनके हम घर खोद देब सारे के। मनी राम हो जा, धनी राम हो, सारे लक्खी माल हो जा। यार, इसमें ताला बंद है यार। लेकिन साहेब, घर तो ही है। साहेब, तलवा बंद है, लेकिन साहेब, अड्डो जाने देंगे कहाँ पाए? आवा, चली बताई कहाँ पाए अड्डा। अड्डो है का साहेब? हाँ साहेब, अड्डो है। चलो। बस, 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 साहेब, एक रुपये का है। बस, एक? हाँ। ये कहाँ बात है यार, दिखा तो नहीं। एम गुस्सा होइए साहेब, इनके अड्डा ही आए। यार, अभी मैं इसको ऐसे बुलाता हूँ यार, ये भाग जाएगा। हाँ। इसको मैनेजर वाला दिमाग लगा के बुलाता हूँ। हाँ, बुलाइए। इसी में है ना पक्का? पक्का। मनीराम, अरे ओ मनीराम, हम परऊ बेलहर बोलत हई। अरे गब्बुआ कल तिलकिया है, तोके नेवता आवा है। मनीराम। अरे यार भाई। हाँ। वो देख, अबे आ रहा है यार। हो गया पनीर की जुगाड़, आवा अगला। हाँ, देखिए। चला। देखात नहीं है यार, कहाँ है? हाँ, बैंक मैनेजरवा यार, ई तो। उ साला बुलाए है का? जा देखा। सार पट्टीदार सारी ना। भाग भैया, भाग, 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 तेंदुआ भैया। अरे साहब, भाग जाता है। का भाग गए, भाग गए? हाँ साहब, भागा जाता है। भागे कब तक भैया? आज नहीं तो कल मिलिहैं बच्चा। हाँ साहब, मिलिहैं तो। ऐसा है? हाँ। तू अपन नंबर दे दे और जब मिले, ठीक है। घर पे कबो देखाए, पक्का हमका फोन लगा। संझा सुबेरे ढेरे पावत हुई है। हाँ साहब, आवत तो। हाँ, नंबर दो अपन। 8318। 8318। 6583। 6583। 08। 08। ठीक है, ठीक है। ठीक है। अब जब रहा फोन, तुरंत फोन करना हमारे पास, ठीक है ना? ठीक है, ठीक है। चलाओ। ठीक। यार धनी राम। बोला मनी राम। हमका नहीं लागत है जुम्मा कर्जा दे पउबे। हमहू को लागत है यार। हाँ साहेब, आवा घरे बैठा है। अरे सारा, ई तो पट्टीदार के नाम पे कलंक है साहब। हाँ साहेब, जल्दी आवा। नहीं, भाग गई। भागा भैया। रुका यार, भागा ना। हाँ। आवे दे आज, हम जान दी आज धनी राम के ही आज। आवे दे आज। कस मनी राम, धनी राम। हाँ साहेब। खूब दौड़ाया। कर्जा ना देबे? अरे साहेब, बतिया सुना हमार। का बा? देखा था धनी राम के हाल। अरे साहेब, का बताई? का बा? आपके पैसवे दे हम सब बैंक जात रहे, लेकिन रास्ता में गुंडा मिल गए। पैसवा तो लेइन गए सारे, हमरे बैवा के हथवा गोड़वा तोड़ दे साहेब। तो ठीक है, ऐसा है। हाँ। एक महीने बाद ठीक हो जाई ना, प्लास्टर वस्तर कट जाई ना? हाँ, हाँ, एक महीना तक कर दी। तो ठीक है, एक महीना बाद आते, ठीक है ना? ठीक सर। ठीक है, चलो। राम राम सर। धनी राम, मनी राम पैसा नहीं लेंगे क्या? जब स्टाइल लगाओगे, तो सोचे न रही। अरे यार, आवे जाए, कितना आवे जाए। चलो। एक महीना छोटा हो गया। अरे यार। ई सारा छटिया सार पीछे पड़ गया है। भाग, भाग, भाग। साहेब, इनके साथ कुछ नहीं, बस नकल बनाए रहे हैं सब। कल हो गया? चलो ठीक है, आज ना नहीं गड़बड़ाए जाए, कल है आया। कस हो, दरवाजा तो यार खुला है, अंदर से तो नहीं बंद है। देखा कहाँ गए? देखा, देखा। साहब, हमका लगा कि अंदर से बंद है। अंदर से बंद है? हाँ सर। मनीराम, अरे ओ मनीराम, निकला हो, तोहार कर्जा सरकार माफ कइ देहे बा। आवा, आवा, डरा जिन, सिग्नेचर ले आई, आवा। का कहा साहेब, माफ होइगा? हाँ, कर्जा तोहार माफ होइगा। अरे, यही खातिर हम जमा नहीं करत रहे यार। अच्छा। अब का? बस हम सिग्नेचर ले, सिग्नेचर कइ दे बस ये पर। कहाँ करे, कहाँ है? अरे साहेब, यही बात नहीं जमा करत रहे, हम जानत है सरकार हरे बाप बदला कर्जा माफ हो जात है। अच्छा यार, बहुत बड़ा तगड़ा दिमाग लगाया है। हाँ। ये कहाँ करेगा, ही बताओ। हाँ ना, कइ दे बस। ये आई है। तोहार एमा का लिखा है? हाँ। एमा घर दुआर, खेत खलियान, मकान दुकान, जर जोरू जितना है, हाँ। सब आज से सरकार के नाम हो जाई। का गया? घर दुआर, खेत खलिहान। हाँ, सब। का भाई? अरे मोरे भैया रे। का भा, का भा? जल्दी 100 नंबर बुलवाओ। 100 नंबर? अरे एम्बुलेंस बुला के 100 नंबर यार। अरे भाई एम्बुलेंस, अरे मोरे भैया। अरे साला, कुछ नहीं भाई, नकल बनाए भाई जिंदगी का। का सारे? साले सयानिक जीवदास, तुका सारे मजाक लाग गया का देले साले? नकल बनाए हैं, कोलिंग की तरह। अरे भैया। ए, आवा चली यार। अरे भैया रे। आवा चली यार, मर मुरा जी जानला था, नौकरी चली जाई। हाँ। चला। केस हो जाई, समझत है? अब आज सरकारी पैसा आता, सरकार अपन वसूली, हमसे का करे का है? हाँ। अपन जेकर वसूले क वसूली अपन। आवा। अरे मोरे भैया। गए का? हाँ भैया। अरे यार, हमसे पैसा निकाल लेंगे सारे। देखा था इनका। का बे? हाँ? तो कम से कम निकाल चले गए। अरे यार, तो सबसे आप इतना कम बेकार की बात है यार। अरे यार, हम तो सही सही निपट गए यार, तो।